अरे मलकिन, खाना पीना खायू कि वैसे बैठी है? खाए ना पिए ना अबही हम। हुआँ घरे में केहन जहाँ खाना पीना बनत बा, यहीं बैठी रहन। दुलहिनिया, ए पतोहिया, मटकी, अरे खाना बना हुए तो लाउतिउ खाई थी। अरे तरह के घाम होई गए, कपारे पर दिन चढ़ गया, अबही खाना ही नहीं बना हमरे। बना खाना दुलहिनिया, का रे मटकी, बना खाना कि नहीं बना अबही? जब बाहिरे से आवे खेते बारी से, और अब के मेहरारून के गोहरावे के परात है। राम से कहत है भैया लोग, या सरी से लागत है, या सरी से लागत है ना, मन कहत उठावे डंडा, और डंडा ही डंडा पीट के धाई दिए। हाँ, नहीं तो। ए भवानी की जाए फूंका पड़े राजू नहीं के, त का जानी कौन ससुर मोबाइल चलाई दिए सिखाओ, जीव के गति चलाई दिए बा। हाँ, नहीं तो चाहे बेटवा रहे, चाहे बिटिया रहे, चाहे पतोह रहे, सबका मोबाइल चाही, सबका। बिना मोबाइल के तो केहू के नींद ही नहीं लागती है, नहीं तो। का रे मटकी, या मटकी, मटकी, अरे अबही खाना पीना बना कि अबही ना टाइम भैया खाए वाए का? ये देखा भैया, 10, 11, 12 बजे वाली बा, अबही हमरे जानो खाना वाई नहीं बना बाटे। मटकी, राम अधइये जान लिया भैया, अब बाहिरे से आवे, और जब घर के मेहरारू गोहरावे के परत है, या सजुआ रिस लागत, मन कहत लाई लिए डंडा, मारी डंडा, मारी डंडा, पीट के धाई दिए, हाँ नहीं तो। या कहता भैया का जानी कौन ससुर मोबाइल बनाए दिए बाटे, मोबाइल तो और जीव के आफती हो गई बाटे, हाँ नहीं तो। राम से कहत है ना भैया, ये ससुरे का जानी कौन मोबाइल बनाए दिए हैं, मोबाइल ही का बाटे जान लिया, झांखारा हो गई, झांखारा। हाँ, तो चाहे बेटवा हुए, चाहे बिटिया हुए, चाहे पतोह हुए, चाहे छोट हुए, चाहे बड़ा हुए, सबका मोबाइल चाहिए, सबका। चाहे पढ़त लिखत हुए, चाहे ना पढ़त लिखत हुए, सबका मोबाइल चाहिए। अब मोबाइल लाई ली, चाहे धान काटे के दिन रहे, चाहे गेहूं काटे के दिन रहे, और बुढ़िया बुढ़वा बलाई के चला गई ने खेते में, कि चला के दारो सब कटाई लिया जुट के। अब हरी जाए के बूढ़ा बूढ़ा जुटा है खेते में भैया। आ हरी जवन खेत के दहरा है, यही सब आराम से खाइन, बनाइन, खाइन, और लिहिन मोबाइल, बैठिन कहीं किंची कनी टीप के देख ली, तब वही लागे जाई। अब भैया जब टीपिन मोबाइल, तो सरकावे लागिन ऊपर का, तो यका देख ली तब जाई, अब यका देख ली तब जाई, अब यका देख ली तब जाई। तो भैया देखत देखत उनके ध्यान ही न रहे हमें खेते जाए के बा कि ना जाए के बा। देखत है इतना देर से आए ना, हमारे गोहरावत है। ई पतोहिया हमार देखत है भैया, सुनती ना आई ना, का जानी बनाई खाई के सोई गई घर ही में। अब भैया यहाँ बूढ़ पुरानी कौनो ध्यान ही ना देती ना, अपने मेहरारू जवन आवत ही। हाँ भैया, मटकी। अरे मोरी माई रे माई, बुढ़ऊ कब से गोहरावत है। अब हम घाई लाग गई रही हमरे। अबे बुढ़ऊ बिगड़े हुए हैं। खाना नहीं बनाई भाई है ना वही। अरे खाता है भैया, कपारे पर दिन आई गवा, अरे दोपहर होई गवा, अबहीं तक का हमरे खाना नहीं बना। और हमरे मलकिन वैसे भूखा नहीं, भूखी परी है, हम वैसे हैं ना। अब आए ना गोहरावत है, अब पतोहिया हमरे बोलती जलती नहीं ना। अब पहिले का मेहरारू रही नी भैया, मनसेधू के साथे साथे खेते में काम करती रही नी, और 4 बजे रात के उठ जाती रही नी। हाँ, त केहू जाँते पर बैठ जाए, घर घर गेहूँ पीसे लागे, त केहू काड़ी पर बैठ जाए, दुई पहरुआ, तीन पहरुआ लइके धान कूटे लागे, लिया घप घप हाटी, लिया घप घप हाटी, भक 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 भक, घर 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 4 बजे से भैया सबके घरे हुआ ही लागत रहा। राम ने कहा था ना भैया तोहरे सबसे, और कुआं से पानी भरती रही तब कई मेहरारू, कपड़ा उछाँटइ, और हौदी भरइ, भैंसी का पियावइ, गाय का पियावइ, छगड़ी बकरी का पियावइ, नहाई छाँटइ कुआं से भारी भारी। जान या भैया, आया बाबा आए, तो नलका लगवाई लिहिन, और नलका का लगे लाई के मोटर बैठाई लिहिन, और हत्था चलावे के नाई पड़त, और बटन टीपिन, और मोटर में पानी फल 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 गिरे लाग भैया, और लिहिन गेहूँ धारिन वही तसला में, दुई दाई खंघारिन, ले जाए छते फैलाइन, और तब के झुरान बटुअर के लाइन, चार सूप पछुअरिन फटर फटर, और बोरिया में धारिन, और थमाई दीन मर्दे का। कहिया जाए का चक्की पधाए आवा, पिसाए लावा, और सरसों पछुअरिन फटर फटर डब्बा और सरसों पकड़ाई देई हैं। कहिया जाए का पेराई लावा, या का पिसाई लावा, तो लइके आवा तो बने खाना पीना, नहीं तो ना आए। अरे मोरी माई रे माई, ई तो हमारी जान बुढ़ऊ बहुत जोर बिगड़ गवा है। अब हम काव करबै करी? आ जिज्जी लोग के तोहरे से बताई दिए तू कौनो जतन, वही कह दिए कि हमार बुढ़ऊ जइहा हमका बोलते ना, नहीं तो अब्बा बहुत डांटी है, बहुत डांटी है। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़ई वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, त घास छीलई वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, त घास छीलई वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। त तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, त गोबर काछई वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, त गोबर काछई वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। हाँ त भैया, अब कई मेहरारू चाहे घासी का जइहैं, त तबो मोबाइल लइके जइहैं, और खाना बनावती रहिहैं, तबो मोबाइल चालू कइके धइ लइहैं वही चूल्हा पे, और मोबाइल देखा करिहैं और खाना बनावा करिहैं, तबे तो खाना बनाए बनाए हुअथीं। देखत हा भैया, अबहीं हमरे खाना नाहीं बना, और देखत हा दोपहर होइ गवा, 12-1 बजे के टाइम बा, अबहीं हमहू हमरे बलके वैसे भूखे हयन, अबहीं हमरे खाना नाहीं बनी भवा। अरे मटकउ, खाना बना कि नाहीं बना अबहीं? कवन मियर खाना बनावती है तू, एतना जून होइगा अबहीं तोहार खाना नाहीं बना। अरे बलका हमका कहे होती तो हम पूरे गाँव भरे के ताई खाना बनाइ के धइ दिए। हाँ, नाहीं तो का जानी कवन मियर खाना बनावती है, अबहीं हमरे खाना ही नाहीं बनी बाबा भैया। देखत है सबके गाँव में खाई पी के मांजी धोए के छुट्टी होइ गवा। अरे ससुर जी, खाना तो हम बनावती नहीं रहे हैं, लेकिन पनिया जौना बरसा रहा है, रतिया के पनिया बरसा रहा, आ चूल्हा में पानी भरी गवा, गैस है ये ना खत्म होइ गवा बाय। जाने ससुर जी, आ चूल्हा में पानी भरी गवा रहा, और लकड़िया धई धई बारत है ना, उ बरी बरी बुति जात बा, बरी बरी बुति जात बा, आ कमा जात ही नाहीं ना, दाली बनाए ना, भात बनाए ना, आटा साने है, ये तावा धरे है चूल्हा पे। अबे बनाई दिया बस ससुर जी, यही बैठी जा थोड़ी कतिया, अबे हम बनाई के खाना ले आवत हैं झटपट। खाई लिया मालिक खाना। आई तू बताओ कहबू, मालकिन खाए नाहीं त कुल लिहाना भाई मटकी, घौलरो अबहीं खाना नाहीं बनाई भाई, का खाई लिया भाई। आ कहती बा रतिया पानी बरसा रहा, चूल्हा में पानी भरी गवा रहा, अब बारत है बुति जात बा, बारत है बुति जात बा, जाता ही नाहीं ना। अरे राम, अरे राम, अब जैसा देखा, हमरे मटकी के त लीला अपरंपार बाय। अब देखत यहाँ चाची लोग, बड़की जिज्जी लोग, तोहरे सबके त चूल्हे जलत होए, यही साइड देखत मोदी के गैस वैसे महंग भई बा, मिलती नाहीं ना। चूल्हे सबके बरत होए, यही साइड वैसे हमरे अंजाद में, आ हमरे चूल्हे पे बनत बाटे। आ जब जानत यहाँ मटकउ की चूल्हे पे बनावे के बाद बादर बुनी हुए लागे त लकड़ी इन्हन छाहे धइ दिए के चाहिए इनका, चूल्हा चक्की ढाँकी तोपी दिए के चाहिए तसला से, तब अच्छा रहा, तब बारे भर, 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 भर। का हमरे सब खाना ना चूल्हा बनावत रहन, का गैस रहत रही? हाँ, नाहीं तो, हम देखा थी जिज्जी, चला जाई हमरे सब बहिरे, बहिरे से आई, तुरंत चूल्हा जलावा जाए, खाना बनावा जाए, बाहरी कोयर काटे, बाहरी खाना बनावे, बाहरी कोयर काटे, बाहरी खाए पिए, माजे धोए, कंची आराम करे, फिर खेते के भागे। आ इनके सब हैं, सबेरे से उठिए, का जानी कवन मेर माजी है, कवन मेर धोई है, कवन मेर खाना बनाई है, ये तरह जूनी होई गई, सबके खाए पी के मान धोई, हमारे वहीं, हमारे पतैया खाना वही बनावती है। नाहीं तो। का बा माई, यही दोनों जने खड़ा है, माई खड़ी बाटे। हाँ, बबुआ खड़ा है यहीं। खाया पिया दोनों जने कि ना है बहिन? अरे का खा बिटिया बा? आ तोर भौजैया मोबाइल से छुट्टी पाए, का खाब? हाँ? हमार भौजी मोबाइल से छुट्टी पाए? आखिर बाबू का गया, हम जान ना पाए। अरे बिटिया, हम कहत हन कि तारे भौजैया उहे मोबाइल देखा करत है, त खाना ना टाइम से बनाई के दे पावत, त का खाई? अबहीं कहाँ खाना भाई बनाई ना भैया है। अरे बिट्टी का शादी कइ दिया जाए, और चले, चला अपने सब, चली हुआँ चला जावा जाए। अरे कहाँ का चला जावा जाए मलकिनिया? अरे हाँ, वही जवन का जानी का कहा थी, बुढ़िया बुढ़वा के जवन आश्रम बना बाटे, वहीं में चला जावा जाए, अपने सब टाइम टाइम से खाना पीना मिले, अपन वहीं वल्ला बैठा रहा जाए। बात कुमाई ताहू जवन जवन बात कहा था ये। हाँ, नहीं तो भैया आए, भौजी आए, और हुआँ जाबू, आश्रम में जाबू। और का करे बिट्टी, जाए के परबई करे। देखत यह तोहरे अक्की भौजाई जाए, तनी जून है भाई, खाना नहीं बनाई भाई। तो का करी बिट्टी, ये कतो पुरैया होइ गया हमरे दुइ जने। हाथ गोड़ पिरात है, अब मशीन नाहीं चलत, अब भैंसी कोयर करा जाए, और छगरी खियावा पियावा जाए। अब ये का जानी कब ये हमरे सब मरी वराई जावा जाओ, का जानी कब ये मटका खेती बाड़ी काम करी है, कब बनाई है, खाई है, और कब अपना भैंसी गोरू देखी है, कब छगरी बकरी देखी है, कैसे ये कुली कइ लेई है, हमें तो नाहीं विश्वास बाकी, ये मटका कुली कइ लेई है। हाँ, नहीं तो जब खाना नहीं बनाई के अभी तक का, बताओ, सबके खाए बनाए के, मान धोए के, सबके दोपहरिया हुआ गया, हमारे दोनों जने वैसे भूख है, घूमत हैं। चुप रहती माई, टेंशन ना ले, भौजी खाना बनाई लिए, वही लेके आवती हुई तोहरे सबकी ताई खाना। लिया ससुर जी, खाना तैयार होइगा। सासू अम्मा लिया तू खा, तैयार होइगा खाना। ये दोनों जने बैठ के खा। देखिए अम्मा, खाना ना आए भौजी बनाए के। कहाँ बनाए रहे ना बे भौजी खाना बनाए के दई दे। अरे पनिया बरसा रहा हा, आ चूल्हा भरी गवा रहा। अच्छा तो नहीं रहा, वही से दियल लाग गए, नहीं तो कब्बे ना भौजी बनाए के दई दे हुए खाना। चल भौजी, हम देखा ना, बहुत तेज भूख लाग बा, स्कूले से आवती है हम। हाँ, हाँ, चला बिट्टी, तू भी खा, हमहू चली खाए लिए। अरे भौजी, अबहीं तक नहीं खाए है। अरे बिट्टी, खाना बनावत रहे हम, चूल्हा में पानी भर गया, कवा चाहता ही नहीं रहा, तो कहाँ खाए है हम? अबहीं न ससुर जी खाए रहे, न सासू अम्मा खाए रही, तो हम पहले खा लिया बिट्टी। अच्छा चल भौजी, चल खावा जाए अपने दोनों जने। हाँ बिट्टी, चला खावा जाए। अरे राम, अरे राम, ई जूनी होई के खाना बनात बनात, देखत है ना, नीक के भात चुरा बाय, ना नीक के दाल चुरी बाय। अरे खाई लिया जवन पावत है, नीक बेकार। दई दिए तिया है बनाई के मोटका ना, उहाव ना दई है। ताऊ काऊ करबा। नहीं तो कहबा चूरा ना, ना कच्चा बाय, पक्का बाय तो। खाई लिया छुपाई मार के जवन दई दिए बा बनाई के। अब जुग जमाना बहुत खराब चलत बाटे, जाने मालिक। अरे हमरे सबके जमाना रहा, बूढ़ा डांटी दिए रही, छुपाई मार दिए रहे। जवन है, उनका डांट दिया तो तुम्हें चढ़ी बैठी हैं। चला ठीक बा मलकिन, जब कहत या तो खाई लिया था। नाम, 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 नाम। अरे माई रे, अटकी अटकी जात बा, भतवा खड़ाई चुरई बे, अटकी अटकी जात बा गटइया पे। नम, नम, नम। पूरा ही कच्चे भतवा चुराई के दई दिहे जात है। तो का तू जानू मलकिन, हम झूठे कहा था, है ना? चला मालिक, चुपाई मार के खाई लिया जाए दोनों जने, नहीं तो भाई मटकी सुने कच्चा पक्का करत हईन तो और देर के खाना बनाई के देवे, घर में बनाई के खाई ले अपना, अपने सब वैसे ताकी ताकी रह जावा जाए। चला फिर खाई लिया था मलकिन। और बिट्टी का यही शादी कर दिया जाए, और ओकरे बाद खेत से जवन बताई दिया जाए अधिया पे, अपने दोनों जने अपन अपन अपने खावा जाए नीक बेकार, हैं, नहीं तो मटकवा अपन अलगे रही हैं। ए मालिक, अरे आज हम तुमसे कुछ कहवइया रहन। अरे का कहवइया रही मलकिन? कहा जवन कहवइया रही? अरे हम कहत रहन कि बिटिया के कहूँ दिया खोज के शादी वादी कई दिया जात। अबहीं अपने सब कई चलत पौरुख बात है। अतौ के पतुआ कवन पता। देखत हा मालिक, और जब टाइम से अपने दुइ जने खाना नाहीं पतोहिया दई पावती जा बनाए के, तब बिटिया का शादी बियाह कवन पता करे कि ना करे। अरे हाँ मालकिन, बतिया तो तू सही है कहत हा। आ जब पतोहिया अपने सबका खाना नाहीं टाइम से बनाई के दई पावत जाए, त कवन पता अपने बिटिया के शादी बियाह करे कि ना करे। आ काहे भगाई दिए घर से, काहे कि तोहार माई दादा मरी गइन, तू चली जा। ठीक है भाई मालकिन, चलता है हम बहिरिया अब। लड़का वड़का कहूँ देखा सही घर दुआर, तो हम अपन तय कर लिए भाई। जात है मालकिन हम। अब बहिरिया के परबई करे, नहीं तो हमार बिटिया वैसे परी रह जाए। शादी बियाह पहले कर लिए अपने बिटिया के, अपने सबके पौरुख चलत बा, वहीं कई दिया जाए। हाँ, हाँ, मालिक, बिटिया का बियाह हुआ कई के छुट्टी करे। मन के भरोसा का हुआ है, जब टाइम से खाना नहीं दिया, तिनका शादी बियाह का करी है, काम ना करी है। अरे मालिक, अकेले जात है, तू तो गाड़ियो नहीं चलाए पावतिया। अरे नाही मालकिन, अकेले कहाँ जात? उन्हें जो लमरदार भैया हैं, उन्हें कहत रहे हे, बातचीत चलाए रहे न कल यहाँ, तो कहत रहे हे कि हमरे रिश्तेदारी में एक लड़का बाय, बढ़िया घर दुआर बा, बढ़िया लड़का बा, खेतो बारी बा, वहीं चला दिखाई दी, वहीं कह दिया। ठीक बा मालिक, जा चला जा दोनों जने फिर। आवा चला बैठा भाई जल्दी, चला हुआँ हम फोन कई दे रहन कि हम आवत हैं। चला चला भैया, कंची ठीक ठाक से दिया कि रख के तय कराई दी, अपने लड़के के शादी वादी कई दी भैया, हम छुट्टी पाई। लावा महार दुआर हाली हाली बहार के बढ़िया चिक्कन कई दिए। अब आज हमरे बड़के भैया का बार देखा आवइया है, काहे से भाई कि अब हमार बड़का भैया सरकारी नौकरी पाई गवा है, तब वही के मारा अब लाइन नहीं लाग रहा था। दुई चार जने रोज आवत है बार देखा, दुई चार जने रोज आवत है बार देखा। अब हमरे बड़के भैया का शादी हो जाए, हमार बड़की भौजी आ जाई हैं, अब ओकरे बाद हमहू नौकरी पावे वाला हैं, हमहू पाई जा, फिर हमहू का बार देखा आवे लगी हैं, फिर हमारा शादी हो जाए, तो हमरे घर में दुई दुई मेहरारू हो जाई हैं काम बूत करे वाली, तो हमरे सबका बहारे टहारे के ना पड़े। अब माई हमारा अकेले बाटे, अब बहिनिया हमारा स्कूल चली जात है, तो माई हमारा खाना पीना में बाजी रहा था, का करे बेचारी, पुरनिया मनई है, नहीं तो वही के मारा हमरे सब कही थी, "लाओ, महार दुआर बहार के चिक्कन कई दिया जाए, लाओ, बहार बहार दी, तो के लाई खटिया बिछाई दी।" ए हरी बहारन हो, हरी जाई बहारी। ए हरी बहार डारन जाई हो, वहू बगल बहार दी, ओकरे बाद खटिया लाई बिछाई। उजर बाकुला बिना पीपला न सोहई भैया, कोयला बिना बगिया न सोहई भैया, कोयला बिना माई बाप बिना घरवा न सोहई भैया, भौजी बिना अंगना न सोहई भैया, भौजी बिना अंगना ना सोहई भैया भौजी बिना, अंगना ना सोहई भैया भौजी बिना। हाँ, तो हमरे बड़के भैया का बार देखा आवत है और शादी तय हो जाए, हमारे भैया जब पसंद हो जाए हैं, शादी तय हो जाए तो भैया हमारा भौजी गई है तो हमारा अंगना बहुत सोए है। हाँ, चला भाई, हमरे भैया का बार देखा आवे वाला है, लाई खटिया बिछाई दिए। अरे राम, अरे राम, आ तहिए देखा, राकेशवा भाई अपन महारा दुआरा एकदम चमकाई दिहे बा, का जनी कुछ उपाय करे आजू। को हो राकेश भैया, आ त भाई महारा दुआर बढ़िया चमकाई दिहे हया, औ खटिया वटिया बिछावत हया। को हो राकेश भैया, आज तोहरे कुछ बा का जानम? या देखा, का जानी कहाँ से ये आई के फाटी परे नसुड्डा नहीं के। है नहीं तो सगुन साई से खटिया वटिया बिछावत रहन, हमरे भैया के बार देखा आई है आज। नसुड्डा आई के टुआ की देहे। का हो राकेश भैया, बोलत बोलत ना आए हया। आज तोहरे कुछु बाय भैया। का बाय हमरे, आज का बाटे अबहीं, है नहीं तो। आज हमरे भैया के बार देखा आवइया रहे, वैसे हम कहन लावा महारा दुआरा बहार के खटिया मचिया बिछाई दिया सगुन साई से, तब आई के तू टुआ की पार्या। अच्छा, अच्छा भैया, तोहरे भैया का आज बार देखावइया है। अरे भैया, हम कौनो गलत मनई नाय हैं, हमरे टुआ के कुछ हुए ना, सब नीके नीक हुए भैया, गुस्सा ना हो राकेश भैया, काहे तू गुस्सा आई गया? अरे तब आ जाए तू है हमरे महारा पे आवे के रास्ता पे रहीन उसके आके पहुँची गया। राम देखा था बाहुन असुड्डहा हैं, यही बाहुन असुड्डहा हैं। चाही जेकरे कामे मा जाए के टोकि दिया थे, त काम पूरा हुवत नाय, बाहुन असुड्डहा हैं। अब इनसे हम कैसे कहबै करी कि तू असुड्डहा हा? आए के भिनसारन भिनसारन हियाँ हमरे भैया के बर देखाए आवत रहे, अउ आए के भिनसारन भिनसारन असुड्डहा टोकि दिहिन। हाँ, नाही तब। अच्छा भाई, अब टोकि टाकि तो दिहेन हया, अब हमार मूड ना खराब करा, जा जहाँ जात हुआ, का जानी कहाँ से आए के फाटि परे हमरे मोहारे सबेरहिन। ए नहीं तो मारा था, मारे हमार मूड़ा खराब कइ दिहा। अच्छा हे राकेश भैया, बिगाड़ा ना, हम जात हन, चला जाबे। हमें कवन पता रहा कि तोहरे आज बर देखाए आवत है, नहीं तो हम हियाँ आवे न होई तोहरे मोहरवाई पर आजू नहीं के। अरे हे भैया, जौन सरकारी नौकरिया पाए हैं, वनके घर कहाँ बाय भैया? हाँ, हाँ, जौन सरकारी नौकरिया पाए हैं, वनके घर इहे आए, खटिया उटिया बिछाए है, आवा बैठा दोनों जने। या बाबू, बाबू हो, अरे रिश्तेदार जवन अवइया रहे हे, आइ गवा है मोहरवा पे, आवा निकरा बाबू। ए माई, माई पनिया वनिया लइके आओ। नमस्ते। आवा भाई बैठा जा, काहे गाड़िए पे बैठा है, तोहरे सब उतर के खटिया पे बैठा बिछाए है। अच्छा लिया तोहरे सब मुँह मीठा करा, पानी वानी पिया। अरे उ तो ठीक है बा समधिन, पनिया तो हमरे सब पीबे करब। अउ लड़कवा अपन बोलाई दिया, लड़कवा देखाए आए हैं हमरे सब। या भैया राकेश, जा अपने बड़के भैया के बुलावा ता, देखा नहाए धोए के तैयार भए, कह दिया आवे। अच्छा माई, अच्छा जात है, हम बड़के भैया के बुलाई लाई थी। अच्छा समधी, जय राम जी की। और सब ठीक ठाक बाय? हाँ, हाँ, समधी सब ठीक बाटे। आ उहे अपन लड़का बुलावते दिया खिलिया आए हैं, तोहरे लड़का देखाए आए हैं अपने बिटिया के ताई। अरे पनिया वनिया पिया तोहरे सब, और लड़कवा हमार आवत बाटे, छोटका लड़कवा गवा बुलावे बड़के का। आवत है, पानी वानी पिया तोहरे सब, घामे मा से आवत है। देख लिया जा भाई, हमार बड़का लड़का आइ गवा। अरे हमार लड़का बहुत संस्कारी बाटे, बहुत ही अच्छी बुद्धि बाटे। हाँ, सरकारी नौकरी पाए बा और काफी रुपया कमात है। देखा था घर वर दुई तल्ला बनवाए लिए हैं। अच्छा हे बेटवा, अच्छा तो केतना दिन होइगा नौकरिया पाए तुमका? अरे हमका सरकारी नौकरी पाए 2 साल 3 साल हुआ था, बहुत ज्यादा नाहीं भवा बाटे। और तो सब ठीक है ठाक बाटे। हाँ तो भाई तोहरे सब देख लिया जा। लड़कवा तो बड़ा सुंदर देखात बा हो भैया, का करा जाए, तय कर लिया जाए, दिन बात धइ लिया जाए। अरे लड़कवा सुंदर हइये बा, तब तो कहें चला देखाई दे बा वहीं लड़का बढ़िया नौकरी वोकरी पाए बा। कहो भैया, देखे लड़का हमार पसंद बा कि नाहीं पसंद बा? लड़का तो भाई हमका पसंद बाटे, काहे से कि लड़का हमरे मन का मिल गवा बा, जैसे हमार बिटिया बा वैसे तोहार लड़कवो बाटे, हमका लड़का एकदम पसंद बा। हाँ भैया, बातचीत कइ लिया, अपन दिन बार धइ लिया जा, जब पसंद के पसंद होइ गवा बा। हाँ तो भाई, हमरे तरफ से तो सब तैयारी बा, और जइया के तोहरे सब का वही दिन बाराती हमरे सब आ जाई। अरे, यहाँ का कहाई सुने वाला बाय? चाहे बिहान चला आवा बराती, चाहे परसों का आवा, हमरे सब तैयारी करे हन। मना काहे बिहान का दिन बार धइ लिया, मना काहे परसों का। अरे भाई, जब हमार लड़का तुमका पसंद बा और तोहार लड़की हमका पसंद बा, तो का करे ज्यादा लेट लपेट करे? चला बिहान बराती चला जाइए और दिने दिन के भाई शादी हमरे ज्यादा साजत है। अब बिहान जाइए और शादी कइ के लइके संझले अपन चला आवत जाइए। चला फिर ठीक बा, जब तोहरे सब कहत हया, तब बिहान चला आउ बराती लइके। ठीक बा, फिर बिहान चला आवत जा। आओ, चल भाई, हम फिर हमरे सब चलत हई घरे। हाँ, हाँ, चला भैया, और तो कुल जुहावे जुगतावे के बात है सबका। चला, हमरे सब बिहान बराती लइके आवा जाए। अच्छा, तो तोहरे सब जब जात हा घरे, तो जा फिर तोहरे सब, और सबके नमस्ते बा, जात हन हम ड्यूटी। काहे से कि संदेश दी माई हमार, तो हम छुट्टी मांग के चला आयन, जात हन ड्यूटी पे। नमस्ते भाई सबके भाई, जा, जा, बिहान हमरे सब बराती लइके आवा जाए। चला भैया, तो फिर चला जाए अपने सब घरे भाई। तय तमाम होइन गवा, दिन बार धइन उठा, पसंद के पसंद होइन के चला जावा। अच्छा समधी, चलत है, हमका कुछ जुहावे को बाय भाई, अभी ना आए बराती लइके, और अपन विदा करा के लइके चला आवत जाया। हमरे दिने दिन के बियाह साजत है समधी, राती टिकावे वाला ना साजत। ठीक बा, ठीक बा, बिहान बराती के तैयारी अब आ जैसे हमरे तैयारी करे के पड़ी। काहे से भाई, बहुत बड़ा गाँव बा हमारा, और बधवा बधवा घुमावे के रहत है। अले दो दो गाँव में वैसे बधवा घूमे वैसे बांटा जाए। चला भैया, बढ़िया लड़का पाइ गया, आ बढ़िया नौकरिया चाकरिया आया है, तो लड़कियो बढ़िया बा सही, आ लड़का बढ़िया पाइ गया मन के। हाँ भैया, वही तो हमहू बहुत खुश हैं। हाँ भाई, हमरे मलकिन सुनिहैं, मनहू बहुत खुश होइ जइहैं। करिया माई खाना वाना खाए कि यहीं बैठी है बड़ा मन मारी के? नाही बिट्टी, अबहीं कहाँ खाना वाना खान। अब तोहार बाबू गवा है, अबहीं आवे तो वही लगे खावा जाए साथे चल के। अबहीं तोहरी भौजी बलउबो नाही कीन, का जनी बना बना बा, का जनी नाही बना बाटे बिट्टी। तो बाबू कहाँ चला गवा है करे माई? अरे बिट्टी, तोहार बाबू गवा है तोहरी ताई लड़का देखाए। काहे से कि भाई, अबे हमरे सबके चलत पौरुख बाटे बिट्टी, त तोहार शादी बियाह कइ दिया जाए। और नहीं तो देखा तू तोहार भौजैया हमरे सबका खाने पानी नाहीं पूछती। आ का जानी हमरे सब कहीं मरि मुराई जाई तो शादी वादी करे का जानी भगाई दिए। वही के मारा बिट्टी कहा था कि अपने जितबे हमरे दोनों जने तोहार शादी बियाह कइ दिया जाए, अपने ससुरे चली जा। जा माई, तहूँ जैसी है। अबहीं कवन काम रहा लड़का फड़का दिया खाई का? अबहीं पढ़ती लिखती है, पढ़ी लिखी लिया, तबहीं लागे शादी फादी होत। आई बिट्टी, हमरे सबका अबहीं हाथ गोड़ चलत बा, शादी बियाह कइ लिया बे। अबहीं जाऊ अपन पढ़ी वढ़ी। ई तो माई हमार गजब करती बाटे। हाँ, कहाँ हम दूसरे से बोली थी, बतलाई थी। माई हमार दूसरी जगह लड़के देखावती बाटे। बाबू के हमरे पठाई दे बाटे। अब का होए, कैसे का होए अब? लेकिन माई, अम्मा बाबू हमार चाहे जतना करे, लेकिन जहाँ हम बातचीत करी थी, वहीं हम शादी करब। हाँ, नहीं तो हम शादी करब ना। अरे चला सासू अम्मा, खाना पीना बन गवा, चला खा। कहाँ गए ससुर जी? अरे चला दुलहिनी खा तोहरे सब जनी। अबे आवत है तोहर ससुर जी, तब हम आई थी, अबे हमरे दोनों जने खाब। चला तोहरे सब खा। देखा, है नहीं तो, बुढ़न तो नहीं के। वही दिन लिए तो होई रहा कंची, पानी बरसा रहा, चूल्हा नरम होई रहा, बरत नाहीं रहा। तुम्हारी गाँव भर में गार मचाए रही, दोनों परानी की हमरे खाना नहीं बनी होत बा, हमरे खाना नहीं बनी होत बा। अब अलावा यही खाए के चाहे तो कहती है, चला तोहर सब खा, अब हम हो, तोहर बुढ़ऊ बाद में खाबे। आज अपने कहती है, चला खा, हमरे सब बाद में खाबे। ए, नहीं तो बुढ़न चल देती है। अब का बुढ़िया वैसे हैं, दान कहत हैं दीदी, बुढ़िया तंते भरे में एकदम अकड़ी पर आती हैं। ए, इतनी हमरे बुढ़न चाहे। ए, कहूँ थरिया पटकी है, कहूँ लोटा पटकी है, कहूँ आलू बहाई है, कहूँ प्याज बहाई है, मारी गुस्सा दिखाई रहा थी। ए, नहीं तो। ए बेटी, चला अपने दोनों जनी खावा जा। अबे ससुर जी हैं तो अबे, मने वो सासू अम्मा खाई हैं दोनों जनी। अरे बेटी, तू है का होई गवा? कौन तकलीफ होई गई तुमका? पढ़े गए रही हो कि नहीं गए रही हो आज? नहीं, नहीं भौजी, हम पढ़े वाले गए रहे ना, पढ़ी वाली आए हैं। हाँ, तो चल फिर हम खा पी के बाहर ही हुआ भाई। नहीं तो इनके बुढ़ऊ बुढ़ऊ के चक्कर में रहा तो जान लिया खाई भी ना पड़ी रह जाबो ऐसे। हाँ, नहीं तो। एक दिन जान लिया पानी बरसा रहा, लेट होई करा। मारी बुढ़ऊ, मारी बुढ़ऊ बिगड़ी परा रही, मारी बुढ़ऊ बिगड़ी परी रही। आज आए बलावे तो कहती है, "चला, चला, तोहरे सब खा, अब हम बाद में खाबे।" आज आए बुढ़न चौके भूख लागी जा। ए, नहीं तो। का हुआ मालिक, पाए लड़का ठिकान कि नहीं? पसंद बा कि नहीं? अरे ठीक है भाई मालकिन, लड़का वो पसंद बा, सदिया वदिया तय करा है। अब यहाँ नहीं है बाराती, अपन सब जुहाई उहाई लिया। बिहान बाराती आए, कपड़ा लत्ता लाई लिया, बिट्टी के ताई जाए की। ठीक बा मालिक, ठीक बा। अच्छा चला दोनों जने खाए वाए लिया, खाना वाना बना बा। बताओ भाई, खा बना बा, ढेर के मिठाई उठाई खाए लिया, हमरे भूख ना आवे। अरे मलकिन, हम बहुत ढेर के मीठा दे रही, खाए लिया ना, किसिम किसिम के मीठा रहा, कभी मियाँ रखे, अब खाए लिया ना, भूख ना, ना खा बुआ ना जा मलकिन खा, अब खाए पी के चली जा बिट्टी के लेके बाजार। आओ, साड़ी लहंगा जवन लिए खोए तो लाई लिए, खरीद लिया। अब यहाँ बराती आई हैं। चला लड़की वड़की दिया किया है, शादी वादी का है, हमारा का है, दिन 12 ढाई उठा, अब यहाँ नहीं आए बराती। आ चली खाए पी ली, आ जाई अपने बिट्टी की ताई कपड़ा वपड़ा खरीद दी, लहंगा वहंगा। हाँ, अब शादी ब्याह में बहुत कपड़ा लागे लाग। हमरे सबके जमाना में 10 रुपया का धोती खरीद लिए तो रही, और शादी हो जात रहा। आया पाए 10-10 हजार के लहंगा, 15,000 के लहंगा, 5,000 के साड़ी, 2,000 के साड़ी, ऐसे खा ले तो रहबे नाहीं करत दुलहिनी कपड़ा। हाँ, बहनी जीजी, ये जान लिया, पहले के जमाना में भले रहा, 15 रुपया का, 10 रुपया का धोती ले लिए, शादी ब्याह हो जात रहा, छुट्टी। अब बिटिया का हमरे भाई दिए कि उठा शादी वादी तय होइगे, अब हम बहुत खुशी हैं। हमरे बिट्टी की शादी हो जाए, हमरे बिट्टी चली जाए अपना ससुरे, और छुट्टी पाऊ हमरे दोनों परानी, अपना जीव के बवाल छुट्टी हुए। पता ही हमरे चाहे दोपहरे दे खाना, चाहे पछिलहरा दे खाना। ए, नहीं तो। बिट्टी, या बिट्टी। का माई गोहरावती है? अरे बिट्टी, हम ये कहत हन कि तैयारी हो जा, चला चली बाजार। बिहाने बरतिया आए, बढ़िया लड़का बा, सरकारी नौकरी करत है, अब बढ़िया दुई तल्ला घर बना बाटे बिट्टी। गई देखिन पसंद ही पसंद आवई गवा, कहीं लड़का वाले कहिन कि बिहाने हमरे सब आउब बराती, त तोहार बाबू तय कह आया है। चला बिट्टी गहना गुरिया खरीद दिए तोहरी ताई। आओ आई तुम्हारी, अब हम पढ़त लिखत है, हमारी ताई लड़का लड़की देखे पठाई दिहु बाबू का। है नहीं तो अबहीं तो हम पढ़ती नहीं है ना। ए चुप रहा बिट्टी, अब के जुग जमाना बहुत खराब बाटे। अपने जितबे बियाह, शादी बियाह तोहार कइ दिए, अब अहीं चली जा अपने घरे, वहीं अपन सरकारी नौकरी वाला दुल्हा पाई जाबू, और बढ़िया ढेर ढेर रुपया कमात है, बढ़िया नीक नीक कपड़ा पहिरे के पाबू बिट्टी, नीक नीक चीज बत्ती पहिरे के पाबू, नीक नीक खाना खाए के पाबू, और खुश रहबू तू बहिनी, हमरे सब खुश रहबै। अच्छा ठीक है भाई, माई जाते कपड़ा उपड़ा जवन तैका खरीदे, कोई लहंगा और चुंदरिया ओढ़नी खरीद ला, हम जाबो अपना कपड़ा उपड़ा खरीदे। हैं, नहीं तो अब जे देखे गए, ये देखा नहीं शादी बा, नहीं कपड़ा खरीदे आए हैं। तै जमाई खरीद ला, जवन तैका नीक लागे, हमका सब पसंद हो जाए। अरे माई, खाना वाना खाबी? ये बिट्टी मारे खुशी के मारा हमार पेट भरी गवा बाटे। अपने हाथे गोड़े तोहार शादी बियाह कइ दिए बिट्टी। और तोहरे भौजी के भरोसा ना रहबै। जाई हम बढ़िया बढ़िया चीज उज खरीद लाई, लहंगा लै लियबै, साड़ी लै लियबै, चुनरी लै लियबै, ओढ़नी लै लियबै, सब खरीद लाई, सैंडल वैंडल। गई माई हमार बाजार चली गई खरीदे सामान। अब बतावा भला, हम बातचीत करी थी दूसरे से, और हमारे अम्मा बाबू शादी दूसरे से हमार तय कइ लिहीं। अब काव करी हम कैसे? और ज्यादा टाइम में ना, बिहाने बरतिया आए, अब हम काव करबै करी? लावा उनके लगे फोन मिलाई के बाती करी, जेसे हम बतलाई फिर हो जाए। देखी तो काव कहत हैं, लइके भागी जाते हमका तो आज हम रतिया में फरार होइ जाई। Hello, hello. हाँ, बोला, बोला, का भा, कौनो परेशानी होइ गई? अरे गजब होइ गा, कहाँ अपने दुइनो जने सोचे रहा है और पढ़ी लिखी लिया जाए एक साल दुइ साल, तो शादी कर लिया जाए। आ यहाँ हमारा बाबू तो लड़का वड़का देखि आए हो, शादी वादी तय कर आए, बिहान बारात ही आए। अब का करा जाए, अब का होए, कैसे का होए, अब हमार तो दिमाग में नहीं काम करत बा। का कहत हया डार्लिंग? आ तू तो कहत रही हम तुहीं से सदिया करवाए, कैसे तोहार बाबू अंतई देखि आए, तय कर आए नी? अरे अम्मा, बाबू हमारे पुरनिया हैं, तो अब भौजी हमारे खाना पीना बनावा थी, बहुत लेट लपेट मा दिया थी हमारे अम्मा बाबू का, पुरनिया मनई हैं। तब के मारा हमारे अम्मा बाबू कहिन कि अपने हाथे गोड़े अपने बिटिया का शादी कर दी, नहीं तो पता ये कब कौन पता शादी ब्याह करे कि नहीं। हाँ, तो हम तो गए रहन हुआँ स्कूलवा, और यहाँ आए तो पता चली कि गवा है तोहर बाबू लड़के ही है। और पढ़ के आए, ओकरे थोड़ी देर पे आए हमारा बाबू, तो कहिन लड़का देखिए, ताई बाटे, सुंदर बाटे, और नौकरिया चकरिया बाटे, और दुई तल्ला घर बना बाटे, खेतो बारी बा, और तय कर आए हैं हमारा बाबू बियाह, बिहाने बरतिया आए। एक काम करा कि हमका लइके रतिया के भागी चला, राती में चला, हमका लइके निकर चला, आ कहूँ मंदिर में शादी वादी कर लिया जाए दोनों जने। आ नहीं तो हमारा अम्मा बाबू शादी करके फिर पठाई देंगे बिहान। नाही भाई, एस कहाँ होए, एस त ना होए। काहे से अबहीं हम पढ़त लिखत है ना, अबहीं पैसा वैसा ना आई ना। अब कहाँ लइके हम तुमका चलबै करी एक आध साल, एक आध साल के बाद ही होइ सकत है। अबहीं तो अब की हमारा पढ़ाई पूर होए, नौकरी पाउब। तब फिर ठीक है भाई, नौकरी तुम्हें लिए के बाद फिर नौकरी लिए रखा अपना। हेलो, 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 काटी दी से फोनवा, गुस्सा का मारा का जाना। अब माई हमारा कपड़ा खरीदे चली गई, और बाबू हमारा सब तैयारी करत है, बिहाने बाराती आए। आज ऐसे बोला चलत रहे नहीं, तुम्हारा उनका सूचना दे हम कि राती में लइके निकल चले कहूँ, उनके उछिन्नी काड़ू के लगे रुपये पैसा ना आए बाटे। अब ई नौकरी में ही रहता है, तो अब हम का करबै करी, अब हमारे समझ में ना आवत बा। चलत है वही के घरे के लगे हमारे बड़क के पियड़ बा, आ वहीं पर चढ़ के बैठी जाब। आ जब यारी वारी चारी वार रही, अरिहे वरिहे, ताकि केहू के जान देखी नहीं लिए। तो जब कहिए कह देबे, वही हमारा शादी करबा, तो उतरब हम पेड़े पर से, नहीं तो यहीं पर से कूद के हम मर जाबे। तब तो वही करिहे हमारा शादी। हाँ, अब और का करबै करी, कुछ हमारे समझ में आवत ना, चलत है वही पेड़े पर चढ़ के बैठब। बिट्टी रे, या बिट्टी, हे दिया का तोहरी दाई, बहु बढ़िया बढ़िया लहंगा लाए है ना बिट्टी, बहु बढ़िया बढ़िया लहंगा, बहु बढ़िया बढ़िया साड़ी, और बहु सुंदर सुंदर गहना लाए हैं। दिया का तो बिट्टी पसंद है भाई कि नहीं? आई गई बूढ़ंचा, बिट्टी बिट्टी गोहरावत गए। अब बिट्टी फिट्टी जवन के पता ही है ना कहाँ है, हम तो जानी सथवा लेके बजरिया गया है। अरे हे पतोहिया, बिट्टी कहाँ गए वाला तो ले जाए अपन समनवा मनवा धारे। हे देखा बूढ़ा के, जवन भैया गला दे यहाँ मूड़े पे, आ हे देखा एक ठी घरौतू लइके आवत यहाँ। का जानी बिट्टी के सदिया तय कइ ले यहाँ, केतना सामान भगवान ये खरीद ले आइन। हो ओतना मूड़े पे लादि ले यहाँ, हो ओतना भुइयां में गिरावत लइके आवत यहाँ। हमारी खुश सभाई है इन्हीं कदम। आ ये बूढ़ा चली गई नी बाजार। अब बिट्टी का पता ही नहीं ना कहाँ बाटी नी। हम तो जानी कि सथवा लइके गए हैं, उनके पसंद का नी चीज उज खरीदी है। हाँ, अब के लड़की जवानी रांध का दिया जीजी, अब अपने पसंद का ले आवा तो कहूँ आरी मोटियान करिए, कहूँ हमरी उई मुँह बीच कहिए, है नहीं ठीक बा, होई नहीं ठीक बा। तो वह हम जानी कि सासू अम्मा लइके गए हैं बिट्टी का। हम उनका अते पता ही ना का जानी कहाँ लापता होई गए हैं। अरे सासू अम्मा, बिट्टी अबहीं ना आई। वो नहीं अबहीं खरीदती नहीं है सामान अबे। अरे हमारी माई रे माई, केतना सामान खरीद ले है भगवान, कि तू चली आऊ लइके अबहीं में खरीदती नहीं है। भाग दुल्हनिया, कहाँ बिट्टी हमारे सथवा गई रही, हम तो अकेला गई रहन है। बलायन तो कहिस कि जा तू अपने मन के ले आवा माई, जौन ले वो हमका पसंद रहे। कहाँ गए, हमारे सथवा गबे नहीं की। तोहरे सथवा नाहीं गए हैं बिट्टी। जा सासू अम्मा, हम तो जानी कि तू सथवा ही लइके गया है। तवन का तहिया घर आया तो पता नहीं ना का जानी कहाँ लापता हो गया है। का कहे पतोहिया, का कहे? हमरे बिट्टी का पता ही नहीं ना। का जानी सासू अम्मा, इहाँ तो घर नहीं है। अब का घर गए रहे हम, ना हमका देखानी। का जानी, कौन सखी सही लड़कियाँ गए वहीं है फिर। अच्छा पतोहिया, ऐसा मनवा लइके जा, धर घर में जाई देखी तो ओकरे रिंकिया पिंकी एक जात नुआ गया है। के बाद सासू अम्मा जा तू, देखा हम ले चलत हैं धरा उधर में। अरे मोरी माई रे माई, देखा ता बुढ़न से अपने बिटिया का केतना सामान खरीद लाई। केतना बड़ा तू। अरे ऐसे बहरावा करे, चिल्लावा करे, है नहीं तो हम बोलब है ना, ऐसे चिल्लावा करे। का पतरका, हमार बिट्टी आइ गया तोहरे घर? नाही जिज्जी, आज तो ना आए हैं ना हमरे घर तोहर बिट्टी। अब ऐसे अगला पक्का रोज आवत रही, लेकिन आज ना आए देखानी नहीं। ललका, ए ललका। का हो चाची? अरे हमार बिट्टी आइ रही ललका? नाही चाची, आज तो ना आइ रही नी बिट्टी, आज हमरे बार ना देखाई परी नी अक्कल दाई। आज ना आए हैं चाची। पढ़ाइन, पढ़ाइन। का हो जिज्जी? का भाई? अरे हम कहत रहन हमार बिट्टी आइ जात है। आज तो ना आई नी जिज्जी, और रोजे तो आवत रही नी। स्कूले उस्कूले गए होइहैं जिज्जी। अरे नाही पढ़ाइन, हमार बिट्टी स्कूले आज ना गए हैं, काहे से कि आज बारात आवे वाली बात है हमारे बिट्टी के। हाँ, तो गए देखो कि आए आज 4-6 दिन हुआ तो बाटे, और बढ़िया नौकरिया लड़का पाई, घर दुआर बढ़िया पाई, वही सदिया दिया तय गई के आए आज बारात आई यहाँ बा। तो कहो, पढ़ाई एको दाई आज हमरे बिट्टी के नाई दिए थे, एनकी के ना एको दाई। आई जिज्जी, एनकी तो नाई दिए थे, लेकिन वही तोरे के घर के लगा वही जाती रहन है, तो वही जाती रहन, वही घर के लगा वही कहूँ वही है जिज्जी के होखिया। आ नाही पढ़ाई बहिनी, हम कुली घर हम हेर उरी के गोहराई वहराई के आवत ही है, ऐसे सबके यहाँ पूछत आवत है ना, हमरे बिट्टी के पता ही नहीं चलती बा कहाँ बात है। राम दे कहती है, हमरे बहुत घबराती होती बा, बहुत घबराती होती बा। मालिक हमरे गए 2-4 दिन हुआ तो बाटे, लड़का देखे, हमारे यहाँ सरकारी नौकरी वाला लड़का देखे, हमें बढ़िया संस्कारी बाटे। राम दे कहा था ना भाभी लोग, जिज्जी लोग, बढ़िया संस्कारी लड़का बा, दुई तल्ला के घर बना बाटे, खेत बारी बहुत अलग बाटे, अब बहुत सुंदर लड़का बाटे, बहुत खुश भई रहन, बहुत खुश भई रहन। आज बाराती आवे वाली बा, बिट्टी का हमरे कहूँ हते पता ही ना है, का जानी अपने नानी वानी खेत चली गई बा। का जानी घर वाला में लुकानी बा, बिट्टी रे, या बिट्टी, बिट्टी कहाँ चली गई हो? अरे जब इनका सदिया नहीं करे के रहा, कह दिया होती नहीं अम्मा हो बाबू हो, हम सदिया ना करबे, हमारी ताई लड़का वाला देखा, हम लड़का वाला देख लीन, अब पसंद के पसंद आवे के दिन भारत आई उठा, अब आज बाराती आवे के बा, तो इनका ये तो पता नहीं ना, ना जानी का हमारा बच्चा लापता है यही, अब कहाँ हेरी कहाँ ढूंढी। अरे मलकिन, का होइगा हो रोवतिया? मलकिन, का होइगा हो? पारी बराती, बजारी बराती पहुँच गई बा मलकिन, पारी भंडारी खाना पीना बनावत है। और काहे करवतिया हो मलकिन, का होइगा मलकिन? अरे मालिक, अब हम का बताई, का ना बताई, हमसे कुछ बताई नहीं जाता बाटे। अरे मालिक, लड़का बढ़िया सुंदर हेरी आया, बढ़िया संस्कारी लड़का हेरी आया, सदियों तय के आए हैं। हमारी बरतिया आई गई बा, बजरिया में पहुँची बाटे। हमारी भंडारी खाना पीना बनावत आया है, हमारी हम चली गए। दुइ तीन ठौरे लहंगा लाए हन, पाँच छह सात ठौरे साड़ी लाए हन, पायल लाए हन, कान का झुमका लाए हन, मटर माला लाए हन, और माथे का बेनिया लाए हन, कहे ना छोट छोट सामान है, हरी से दे दिया बा बिट्टी का, और हरी जबर करे हैं, जबर जबर सामान पाई गई हैं। और का बताई मालिक, का ना बताई, हमसे कुछ कही नहीं जाता बा। बिट्टी का जानी कहाँ है, नहीं पता ही नहीं, हमके ना पता है नहीं, अब का करा जाए मालिक, अब का हुए, का ना हुए, अब हमरा कुछ समझ में नहीं आवत बा। सासू अम्मा, बिट्टी आई ना? कहाँ है? कहूँ नहीं मिली, कहाँ गई? बिट्टी कहाँ का चली गई नी आखिर? अरे मरी माई, बिट्टी कहाँ का चली गई नी भगवान? बिट्टी का सदिया तय है, ये बिट्टी कहाँ हेराई गई नी? ऐसे कैसे हमारे बिट्टी हेराई गई नी? अरे चाची, अबहीं आई नहीं बिट्टी, पता नहीं चला कहाँ है नी, कहाँ नहीं है नी। अरे ललका बहिनी, हमारे बिट्टी का पता ही नहीं चलती बा, ना जानी कहाँ हमारे बिट्टी बा। अच्छा छटपटाई, छटपटाई, ये रखा है, चारी वारी गोहरावती है, ना बलावती है, पूछती है सबके यहाँ। अरे ललका बहिनी, हमारे बिट्टी का तो पता ही नहीं चलती बाटे। न जानी कौनो कहूँ मारी डारी से ले जाए कि हमें लागत बा हमारे बिट्टी का। हमारे बिट्टी बहुत खुश रही, कहीं सरकारी नौकरी वाला घर पाई गया ना, बढ़िया दुई तल्ला बनावा, बहुत खुश रही। हमें लागत है, न बहिनी कौनो दुश्मनी के मारा हमारे बिट्टी का ले जाए के मार डारी से कहूँ। कहो भैया, पता चलत ही बाटे कि बिट्टी का तोहरे अतई पता ही आई ना, कहाँ का चली गए भैया? वहीं तो भाई दिन शादी तय कई के आवा गा, बराती वाले बाजारी में पहुँचा है, फोन करे रहे। अरे भैया, बरातिया वाले तो अब तो यहाँ बजरिया में पहुँचा रहे, हमरे लगा फोन आया रहा। अब भंडारी भाई तो वहाँ भैया खाना पीना बनत बा। अब का बताई भैया, अब हमरे कुछ समझ में ना आवत बा, बिट्टी का हमरे कहूँ पता ही नहीं चलत बा। का जानी कौनो सारा दुश्मनी के मारा लई जाए कहूँ, भाई दी से हमरे बिट्टी का मारी खूनी बा, मारी खूनी के। अब पता ही नहीं चलत बाटे, अब का करा जाए भैया, का ना करा जाए, अब का हुए कैसे, का ना हुए कैसे। बिट्टी रे, अरे हमार बच्ची रे, अरे हमार बिट्टी रे, हम जाने होई तारा सदिया ना ठानी ते हमार बिट्टी, हम जाने होई कौनो तुहका मार के बहाई दे, त सदिया ना करे होई थी बिट्टी। अरे हमार बिट्टी हो, कहाँ का चली गई हो हमारा बिट्टी, हमरे आँखी के पुतरिया, कहाँ का गई नी हमारा बिट्टी? अरे मोरी माई हो। अरे राम, अरे राम, हो देखा बुआ का, हो देखा बुआ तो हो हुआँ बैठी है। कहाँ बैठी है निकलुआ, तुम्हारा बुआ कहाँ बैठी है? कहाँ है निकलुआ, तो नहीं मिलती है। गदाऊ जाना, पता है दांत काढ़े आवे मारब तार तो तबे टूट जाए कुल। हाँ नहीं तो। ये सब अन खान के पर बाटे, वो तरम बतावा, ये उठी निकालो, पता है दांत काढ़े हैं, ऐसा तो है कहा था, बुआ हुआँ बैठी है। कहाँ है रे तोर बुआ, कहाँ बैठी है? भैया, फुरै वहाँ ऊपर चढ़ के बैठी बा, हरामजादी, का करइ वहाँ ऊपर चढ़ के बैठी गई बा भैया ई? अरे हे चमियाला बहिनी, का करइ वहाँ ऊपर चढ़ के बैठी गई हो? कब से तोहर माई, तोहर भौजी, तोहर बाबू, तोहर अम्मा सब हेरत हइन गाँव भरे में। अब हरी बराती आई गई, बाजारी में पहुँची बा, हरी भंडारी लागा है बहिनी, खाना पीना बनत बाटे। आ तू का होई गया, हुआँ ऊपर चढ़ के सरगवा में बैठी गया हा? यहरिया ताका ए बिट्टी, ए चमियाला। अरे बिट्टी, तू कौने चीज का कमती होइगा? पहले देखी ना, तारी तारी चाटी लहंगा ले आए हैं, आठ नौ ठो साड़ी ले आए हैं, पैर बिछुआ ले आए हैं, हार ले आए हैं, माथा बिंदिया ले आए हैं, कमरी बंद ले आए हैं बहिनी। आओ, मटन माला ले आए हैं, नाकी वाला ले आए हैं, तारी तारी सब ले आए हैं बिट्टी। और जबरे घरे तोहर बाबू देखी आए हैं बार तोहरी ताई। आ जबरे घरे आ दुई तल्ला घर बाटे, खेत बारी लौले बानो करिया, लड़का देखे आए। बिट्टी, सब चीज वहू बढ़िया जबर जबर पाऊ। तुहे कौने चीज का कमती होइगा बिट्टी, हुआँ जाके पेड़वा पर चढ़ के बैठी है। अरे बिट्टी, का होई गवा तुमका? काहे पगलाई गई बिट्टी तू? उतर जा बुआ, उतर जा बुआ। ए बुआ, उतर जा, बरातिया आई गई बा, बजरिया पहुंची बा, उतर जा बुआ। चल मेकअप वेकअप कराई दिया जाए तोहार। अरे उतर जा बिट्टी, काहे का सबके बदनामी कराउबे आयु? अम्मा बाबू का बदनामी हुए, ऊपर से हमारा हुए, तोहरे भाइयों का बदनामी हुए, गाँव दिया का बदनामी हुए। बिट्टी उतर जा हुआ, का करे हुआँ पेड़वा पर चढ़ के बैठी गया है? अरे हाँ बहिनी चमेला, उतर आवा हो, का करइ हुआँ सरगवा में चढ़ के बैठी है? बहिनी, तुहे कौन चीज का कमती होई गई? हमारी जान तो सब चीज तोहरे अम्मा बाबू खरीद दीन, तोहरी ताई बरतिया आई गई बाटे, बजरिया में पहुंची बा। भंडारी लाग गा है बहिनी, बफर वाला खाना बनी होई गवा बा, बहुत नुकसान होई जाए बहिनी, बहुत बदनामी होई जाए तोहरे अम्मा बाबू के। उतर आवा बच्ची, उतर आवा चमेला बच्ची, ऐसे नाहीं करे के चाहिए बच्ची। उतर आ बिट्टी, उतर आ बिट्टी, उतर आ बिट्टी, काहे हुआँ सरगवा में चढ़ के बैठी है बिट्टी? कैसे चली गई हमारा बच्चा हुआँ, कैसे चली गई हमारा बच्चा? उतर आ बिट्टी, उतर आ बिट्टी। नाही माई, हम उतरब ना, यहीं से कूद के अपन जान दई दियबै, हम उतरब ना माई, अब हम उतरब ना, हम यहीं पर से अपना जान दई दियबै, कूद के मरी जाबै माई, हम उतरब ना। आखिर एका कवन कमी होई गई बे, पगलाई गई, हुआँ सरगवा में चढ़ के अपन जान खोवे जाती बाटे, हरामजादी। आखिर पढ़ाएन लिखाएन, अच्छा घर बार हेरियाएन, और तई तमाम गयाएन, और अंडारी भंडारी लगाई देना भैया, और बराती आई गई बा, गाँव के गोइंडे नकचा आई गई बा, बाजारी में पहुँची बाटे, केतना बदनामी हुए हमारे, केतना बदनामी हुए। उतर जा बिट्टी, ऐसे नाहीं करे के चाही, केतना बदनामी हुए। सासू अम्मा के, ससुर जी के, तोहरे भैया के, हमारा केतना बदनामी हुए, अपने गाँव भरे के पूरे बदनामी हुए। उतर जा बिट्टी, ऐसे काम नाहीं करे के चाही। आखिर तुहे नहीं शादी करे के रहा हुए, तो तू मिनहा कह दे होती थी, माई रे, हम शादी है करबै, तब सही रहा। अब उतर जा बिट्टी, अब शादी वादी कर लिए, चली जा बाराती, चली जा भाई, ऐसे आओ लौट के चाहे जाओ चाहे ना, लेकिन ऐसे की सबका बेइज्जती ना करवावा बिट्टी, उतर जावा। चाहे जतना कहा, लेकिन हम उतरब ना, हम अपन जान दई दियबै यही पर से। ओहरी बराती आवे दिया, ओहरी दुआरे कचारा होए, ओहरी हम यही पर से कूदी के मरी जाबै। आखिर का है क्या तुमका चमियाला बच्ची? कहिया तो तोहरा अम्मा बाबू तुमका कुछ कहबा ना कि पढ़ाई नहीं लिखाई नहीं बहिनी। कहती हैं तोहर माई चार लहंगा लाया है, आठ नौ ठी साड़ी लाया है, कमर बंद लाया है, मटर माला लाया है, माथा बिंदिया लाया है, पायल लाया है, कौनो चीज के तो कमी नाहीं ना बेटी। आखिर तू काहे इतना गाँव भरे का बदनामी करावत है? उतर जावा, एक दाई भाई शादी में चली जावा करे बा, चाहे ना जाऊ, जहाँ तुम्हें अपन पसंद करे हुए हुआँ चली जाऊ। नहीं, नहीं रे भौजी, हमें कहूँ ना आवे का बा, कहूँ ना जाए का बाटे, हमें कहूँ पसंद ना करे हन, हमें कहूँ जाबो ना करबै, हम बियाहो ना करबै भौजी, हम अपन जीव परान दई दियबै यही पर से। ओहरी दुआरे कचारा शुरू हुए दिए, हरी हम अपन जीव परान दई दियबै। आखिर बिट्टी तू कहूँ अपन देखे सुने हुआ तो वहीं का, तार कहे हो तू वहीं में सदिया कह दिए थी। लेकिन बिट्टी नहीं कही सुनी हमसे कुछ, कहबो के हमें कि तार बाबू देखे आए हैं, दे बार धे आइन, आखिर तबो तो नहीं तू कुछ कहू बच्चा, कपड़ा लिए के ताई सामान कहन तबो तो नहीं कुछ कहू। बिटिया कहू कि जब मम्मी ले आवा, जौन ले आऊ हमका पसंद रही, तो के अब कवना नाटक फैले है बिट्टी, पूरे गाँव भरे के नकिया कटाई लेबू का बिट्टी? उतरब हम बताओ, जब सब जने हमारे एक बाती बना बताओ। अरे पगला, तू कवना बात कहवइ यहाँ, कवना बात कहवइ यहाँ? का कहती है बिट्टी, तै बताओ हमसे, का कहती है? आखिर तहीं का ना कहियो मारे, ना गरिया, ना पढ़ाए लिखाए, ना इतना प्यार दुलार से, और सब सर सामान तोहरी ताईं लाए, ना इतना बढ़िया घर हेर देहन। आखिर तै का बताउबे है, बताओ पगली, तै का बताउबे है? अरे बिट्टी, हमार तो नकिया कटाई लियो बिट्टी, बहुत बदनामी हुए बिट्टी। गाँव भरे में अब यही चारी बारे चर्चा हुए कि वनके बिटिया पेड़ा पर चढ़ के बैठी रही, अरे बरतिया आई रही। अब तो हमार नकिया कटाई लियो बिट्टी, हमार तो भाई बहुत बदनामी कइ दियो। अब तो हम दुनिया में रहे लायक नहीं है ना। ठीक है भाई, तोहरे सबके नाकी ना कटाउबे, तोहरे सबके बेइज्जती ना कराउबे अपने गाँव के, लेकिन एक बात पे हम, एक शर्त पे हम आउब उतर के, नहीं तो हम अपन जान परान सब दई देबे यहीं से। अरे हाँ, बोला पुता, कौन कौन बात या तहारी? कौन शर्त है? हम शादी में तो एक दाईं चली जाबे, सबके मान सम्मान राखी देबे गाँव के घर के, लेकिन एक दाईं बराती जाबे तो के आऊ, हम जाबे ना, हम अंते बोली चाली थी जे करे, जैसे वकरे साथे हम जाबे। जा बुआ, कहूँ गजब के बुआ बाटे हमारी, नहीं तो। अगर तुम्हें अंदर ही नहीं देखे सुने के रहा, देखे सुने रही, पढ़त लिखत रही, बोलत चालत रही, तो काहे बताए पाऊ? दादी से, दादा से, है ना, अगर होते इतना बढ़िया घर है ये रे है, बताओ, गाँव भरे का बेइज्जती हुए। नहीं कल्लू लौट के आउब तो, वही घरे हम जाब ना। हाँ, हाँ, बिट्टी चली आवा, एकदम गाँव भरे के, घर भरे का मान सम्मान राखि दिया, ओकरे बाद अपन जवन मन कहे जवन कियो। भारी बराती आई बा, भारी भंडारी लागा है, खाना बन के तैयार बा, भारी बफर लागे जात बा, यारी तू पेड़ पे चढ़ के बैठी है। कितना बेइज्जती हुए, कुल बचाइ लिया बिट्टी, उतरि आवा। चला बच्चा, गाँव भरे का मान सम्मान राखि दियो। चला एक दाईं बराती में चली जा, अब ओकरे बाद आयु तो अपन ना जायु, फरार होइ जायु। हाँ, तो हम यही बात पे उतरि आए हैं, नहीं तो हम अपन जान परान दिए पे तैयार ही रहन। अच्छा या भैया, चला जा भाई, अपन अब सब बाहरी तैयारी करत जा, सब बराती वाले आवे, निचाए वाले यहाँ बाहरी बफर लागत बा। चला जा सब भाई, अपने अपने काम में लागी जात जा। दुआरे कचहरिया भाई, यहीं बराती। हाँ, तो चाचा लोग है, भैया लोग है, भाभी लोग है, बड़की जीजी, आज के वीडियो भाई बस यहीं तक का बा। अब वीडियो सब जने हमारे देखत जा, वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, आ जौन लाल लाल घंटी बा ओका ना भुला जाया करा, ओका दाबी दाबी करिया कइ दिया जा। अब मिले जाए कुछ देर के बाद। हाँ तो जय राम जी की, जय राम जी की।